गुलबिया, गुलबिया, आ जल्दी से निकर, चल चली पूड़ी बेलै उनके घरे, नथुनिया हंठा, नहीं उनके अम्मा चिल्ला चिल्ला दौरी कि खा की ब्यारा आ गई, चार चार ठो पनात है, अब बेलौती की ब्यारा दिन बूड़े आई हैं। आए मौसी, तुम कौने बोलौबे में परी हो? उन्हें व्यवहार चाहक होई तो अपन खुदे नाई है, तुम्हें कौन जरूरत ही? हाँ, तुम्हारा कौन लड़का बिटियन का होत है, तुम बोलौती हो, टोंटा फरती हो। आई नहीं सुंदरिया, बुला लो, उ मोरी सहेली आए, अकेले में अच्छा नहीं लागत है, आ नहीं फिर लड़े लगिहैं मोसे। जल्दी से बुला ले, नहीं मोर ननंद ही ना, तो राम दे के वो खा खा दौरी के ते वहीं का लेवा के अउती है, बाकी तू अकेले नहीं अउती है, तोर अकेले दीदा नहीं लागत है, ये तना बता लागत ही मोर ननंद। तो ऐसा है सुंदरिया, ते चल घरे, आ हम आई थे तीनों जने, आ सब इंतजाम राखे रहा। हाँ मौसी, सही कहती हो, राम दे के मोर नथुनिया जौन ननंद ही, तो राम दे के नथुनिया के बल बतात ही, मैं जाती हूँ। हाँ जा, जा तुम जा। भैया बहनियरा, पूरा वीडियो देखिया, आ तुमहू आ जा पूड़ी बेलावा में, तुमहू के मैं कह देती हूँ। आ वीडियो नीक लागे ना, तो एक ठो लाइक कमेंट में जरूर बताया। जिज्जी, न चली जाया, महूँ का परख लीन्या। हाँ, मैं उती हूँ, सब इंतजाम हुइगा मोरो। मैं कहाँ बेगुहार में दइ दूँ पिसान उसान थोई से महूँ। आवा जल्दी से आवा, नहीं मैं चली जाई हूँ, फिर ना कहे मुही का। अरे मोरी दैया जिज्जी, तुम का लीने हो पिसान, मड़ा मड़ावा, आई गोहारे। का करो गुलबिया, मुही देख रहा है ना 10 किलो, तो मैं सैतार रही हूँ, तो मैं कहूँ बैठे बैठे माड़िन ले, आ माड़ ली हूँ, आ तो मैं कहूँ कि कोनो कोनो पिसमंडा जौन है ना, बिल्कुल गिलपुच्चा मार देती तो पूड़ी नहीं बेलत बनती है। तो ये से मैं अपन मार ली हूँ कि दई दई हूँ व्यवहार में, जब झूर देखे तो मैं पूड़ी ही बनवा दे, तो मड़ी खा ले। आई मोई दैया जिज्जी, तुम ऐसी लीन है ओढ़ाए नहीं हो तो कपड़ा न जाई पिसान, तो या कोनो नीकी पूड़ी आई है, दांत ऐसी निकारी पूड़ी आई है फटाई फटाई, आ तुम कैसे हो, तुम्हारा बुद्धि सुद्धि नहीं आ का एको? आई गुहा सहिया गुलबिया कहती है, चला जल्दी से चली तो, नहीं सहिया पूरी पतरी की पतरी ऐसी लगी है, ऊपरे ऊपर का आटा खराब हो जाई। आई मोई दैया, तुम अबहिन खड़ी आए हो, हमें कहा तुम पहुँच गई हुई है। आई गोहा, तुम चौरा करती हो। अरे राम राम। आई हाँ सविता, चला चली फिर जो तुम हुआ आ गई हो, चला मोरो धरुआ ले, मोर तो बहुत ओद पिसान कैली है तो बहुत गरुआत है। आई मोई गोहार जिज्जी, तुम बिल्कुल सठियाए आ गई हो। आए, भला को मार के पिसान जाए थे, मड़ई झूर जाए थे व्यवहार में, आ तुम मार के लहे जाती हो, तुम्हारा बुद्धि बिल्कुल नहीं है, मैं इतना तुम्हारे साथे जाई हूँ। मड़ई कही गोहारी कहाँ की मेहरिया आ गई है, भट्ट गवन्नी आ गई दिहे तन की, ताए तो आए तुम जा अपन। आए मोय जानी हो तुम लाजा धन्नी, अब मैं का करूँ, मुही रे धोखे से अब मैं मार लीन, मगर घर का पिसाना मारत हूँ रोटी का तो सबे पूरी बोरिया मार लीन हो। हाँ, नहीं तानी, जा, ना जा मोय साथ में चली जाई हूँ अपन, तो मुही रंगौती नहीं आहू, ना कन्या में लेती आहू, आई बात समझ में? आई सविता, इनके एको बुद्धि नहीं है, बस खाए का हऊ का हऊ के बुद्धि है। अजु को का दे हैं, तो ऊट पटांग का सामान दे हैं। देखती नहीं है, हुचे माला मा कसहाड़ी लेके पहुँच गई रही हैं। हाँ, अपने आप का स्मार्ट आ पानी है, इतनी बड़ी धंधाड़ी। हाँ, मोटल्ली नहीं था। मुझे याको नहीं नीक लागत है इनके साथ जाए मा। भले तुम आ गई हो। हाँ, चिल्ला लगती हैं ऊधा पूधा और चल दे जूरा बांध के। हाँ, अब बताओ, दुआरे में बरतिया बैठ हुई हैं, अब मान ला का मड़ई कहे कि बुढ़ियाना जौन है, और बताओ, की सहेली नहीं बुद्धि देती हैं, हम का जानन के मार मूड़ के ले आ जाती, का मड़ई हमें कही, हम ना चाहिए बेच के, जा जा आगे आगे। ओ अम्मा, अम्मा या, एंगे रुक थोई से, कहाँ चई जाथिया? देखा जिज्जी, गुलबिया जिज्जी, कलुआ गा लागत है पूरी टंकी का मार लाई है पिसान, एको नहीं बचाए नहीं आए। अब देखा कैसा महतारी पुतन में लड़ाई होती। ओ महतारिया, रुक जा थोई से, इतना बड़ा व्यवहार ना करे कि घर में एको पिसान न बचे, पूरा मार के लहे जाती गुहार लगा रे। काहे रे महारानिया, भपकिया त मुई चिल्लाए पर हई हन मोहल्ला पड़ोस मा भपकिया। त खाए ले आता मुई का कहूँ जाती हूँ तो जाई नहीं देता है। त एंगे का काहे नहीं हेरती यही पहिले पाछे? कहाँ है बताओ मुई? ए अम्मा मैया कहत हो कि कल्यावा के एको नहीं पिसान बचाए यही का, पूरा मार के लहे जात हिया, बड़ी आई व्यवहारिन वाली, को होई तना के पिसान मार के लई जाए। तुही महारानी आ जाए, अबे नवा पिसना पिसा के तुही धन नहीं आई हूँ, नई बोरिया में पेर पेर में भपकिया, या महीनन का पिसान रहत होई से लुंझकी उंझकी लाग गई रही, तो मैं कहा मार के जाता हूँ, नहीं उन तन मड़ई चाल ले तो देख ले, तुही देवी आ जा मड़ई का सुनावत तो सुन फिर। अरे गुहार सबिता देख्या, दानिन का मैं कहा इतना बड़ा दाना करत ही तोका, हम का जानन कि लुंझकिया सोड़िया पर गई है पिसाने मा। चुप्पा महतारी, ये पिसान धरे जा घर मा, भैंसिन का खवा देवे घोर घोर के। मड़इन का दन को ओकलाए, जी मिचलाए, पूरी बराती हन पूरा गाँव बदनाम हुई जात, बरतियन का कुछ खा पी के। हाँ भपकिया, ते अउ जनुआ दे, लूझ लगुआ दे, जहाँ सींक ना मा का मुसर मुआ दे भपकिया। तै बहुत तुही ओकलाई आवत ही, जाने सब काय आवत ही। महतारी आपन चपराहपन ना करे, अबे दुई जनन के कानन मा झनक पहुँची है, नहीं पूरी बरात जान जाई, होइन जाके बताए आई हूँ। हाँ जिज्जी, गोहार, तुम कहू कहा गाया मुताया ना, ये पेतान के पूड़ी खवा के। हाँ, मो जानियो सफैलो, तुमहू लंका की दुतनी। हाँ, दुई जने मो पीछे न छड़िया, मैं कहाँ से तुम्हें घुरा लीनो। ले दहिजारिया पिसान, ले जा नहीं मरनिया मोर तहुनी न करुआ, मैं जात हो ऐसे छूछे। देखिया भैया बहनिया रा, मोटल्ली, इतना बड़ा व्यवहार कमाया जात रही है, लुंझकहा पिसान लेके 10 किलो अकेले मार लीस रही सी, जवानन के ऐसी तैसी कइ लीस बुढ़िया ना। मैं कहत हो सब तक काकी हरा, महतारी का कुछ ना कहे, चुप्पा पिसान में धरा लीन हो, दन को कहू से आगे बात फैली या, तो फिर बात नीक ना होई। ऐ दादू, तै परेशान न होए, हम जाई थे पूड़ी ब्याले, हो नहीं हुन करहैया चढ़ी है। आई सुंदरिया हरा, गावा तू हाथ जोड़े बैठी हौ, नहीं नीक लागता, पूड़िया बेली जाती है बारात का। आई मोही का कहिया बुआ, हाँ, अब बैठी है मौसी तो उनसे नहीं कहती हूँ तुम। हाँ, सही आ कहती हूँ, चाहे जो को गावा, हाँ, इन त नहीं नीक लागता, ढेंकी ढाका मचौती हो। हाँ मौसी, तो मैं गौती हूँ, तुम गवाया फिर। हाँ भैया, हाँ, गावा तो, नहीं यही तान में पूड़ी बेल जाई है, और तुम गाना ना गई है, ना कुछ गई है। के जी चारे खूंटे के बाबा के बखरिया, चारों ओर दुआर किए जी, चारे खूंटे के बाबा के बखरिया, चारों ओर दुआर। के जी वहीं पर बैठे हैं हंस पड़ौना, भजहीं रामैया जी का नाम। के जी बखरी के आगे पीछे घूमे हैं समेधी, परेगे पड़ौना मा ध्यान। के जी समेधी के मने मा बसे गे परेउना, वही हमें लेबे दहेज। के जी आषाढ़ देबे, कसहड़ देबे, देवे दोहनिया गाय। के जी के नहीं देवे समेधी हंस परेउना, भजहीं रामैया जी का नाम। के जी भीतर से निकले हैं लाडली के भैया, तड़पे भये हैं ठाड़। के जी रेशम की डोरिया ले आवा मोरे बाबा, हंस का लेहू डोरियाए। के जी गंगे जमुने ऐसी बहिनी सकल पे, हंस परौना कौने बात। के जी चारे खूंटे के आजा के बखरिया, चारों ओर दुआर। ल्या, मैं गा दीन हो ना बुआ, तुम्हारा कही कह दीन हो, मौसी रे गाँवे। हाँ, सही आय सुंदरिया, तोर गाना तो बहुत नीक लागे, मोरे मन मा बस गा है। अरे जल्दी जल्दी ब्याला, गाना मा भी दिमाग लगाए रहे, ब्याले मा दिमाग रहे। हाँ, खरा करहइया हवे। ओ फूफा, तुम्हार करहइया मा ध्यान नहीं है, ये समय पाए हो मेहरियन का तो उनमा ध्यान ज्यादा लगाए हो। हाँ, जल्दी जल्दी पूड़ी निकारा, वही खाए आए गे हैं बरतिया। सास मोरी कहे, तोरी ऐसी तैसी करौं, अब कौन गारी देव तुहिका? आँच मा मैं बैठों, पसीना मा तर होन जात हों, अउर तुही लागत है कि मैं मेहरियन के लगे बैठे ठिल्लाहवा करत हों, बैठ थोई से। ए फूफा, तुम तो ऐसिन कामे मा कहि द्या, हमी गर्मी बहु लागती, आ जौन ठा बुआ बैठ के जौन काम करे लागत, तुम खट्टे से बैठ जात हो। दहिजर, भागिन जाए, नहीं आए होरसा बेलना चला के मारो तो फाट के खपरी जाए, हाँ, ज्यादा बताने। ए बुआ, मैं अम्मा के लिहाजा रखे हूँ। हाँ, नहीं मैं आवत तो फिर महूँ सेरइहों पूड़ी फिर ना कहे। अरे दहिजार तै सेरा पूड़ी, महूँ तुई बतावत हूँ, बैठत हूँ भुर्रा का हटा के डारे पूड़ी। हुई गे गाना जिज्जी, देख्या, अब इनके मस्का लागे लाग। हाँ, अब न हुए गाना वाना, मुही लागत है। सही आ कहती हो सबिता, अब इनके माथे कुछ न गाना वाने नहीं, बढ़िया नीक सुंदरिया गावत आ रही है। भैया बहनिहारा, अब जाइत है बारात का खवावे बफा सिस्टम मा। अब वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। अब वीडियो नवा पार्ट देखो को तो अगला पार्ट जरूर लिख दीन्हा।